चटनी कैसे बनी, सरकाई लेव खटिया गाड़ा। ए चाचा, चाचा हो, यहरिया वहरिया काव लखत है? तू ही चाचा कहत हई। अरे सारे, चाचा के का कहत है? अरे चाचा, तू ही तो कहत हई चाचा राजू। अरे सारे, अबहिन हमार शादी न भई, हमें चाचा कहबा तू? अरे मूड़े क बार राजू झरि ग बा तोरे, तू का चाचा ना कहा तो का भैया कहा? अरे मूड़े क बार झरे से का मतलब बा? अबहिन बियाह ना भय बा हमार। अरे पूरी जवानी तू इधर उधर उखुड़ गन्ना में घूमा तो का हम का करी राजू? अरे सारे, ई कुल बात तोका कैसे पता? अरे सारे, ऐसे कही जात है? अरे चाचा। फिर चाचा सारे, मारा पहले कन बोला, छान हो जाए कान सारे। I am Budhu कबाड़ी वाला। ये एरिया के बारे में चप्पा चप्पा खबर बा हमरा, जो तुमका ना जानती के हो? वह बीएलडीसी आवा सारे, बहुत बड़ा रुतबा दिखावत है आपन। अब बताओ, कबड़वा बेचत है कि ना? एका बतावा। कबड़वा सार हमार हुए न, वो कुछ बेच दी का, सेटिंग में दे भरे जुगाड़ हुई है। हाँ, हाँ, बेचब। अरे तो इतना देर सोचत का हो यार राजू? चलो देख लिया। कबाड़ का भाव लेत है हो? मोटा लोहा 50 रुपया, ये टीना टप्पड़ वाला चाचा 25 रुपया। चाचा, साले तू बार बार चाचा कह के हमरे जवानी की तौहीन करत है। मारा बब्बा ना, हम सोच हो गया साले। सीधा एक कुल खरीदे, कुल खरीदा ना, निकल जा घरे। एका के बेचत है? ई तो बहिन एकदम नौगीर बाटे। अरे तुम्हें लिए से मतलब बा, नौगीर और पुरान करे है। नाहीं, हम तो कबाड़ा वाला होबे करी, चाहे जोन दे देवा, कूलर, एसी, पंखा, कुछ हम उठा ले जाओ। तो एक खरीद लिया, रेट वेट बतावा, कितना देबा एक? एक 500। अरे, 500? ई मोटा लोहा हुए, मोटा देखत है, इतना मोट मोट बा। ई पतरक भाव खरीदे है 500 में। नाही, बात उ ना बाटे, ई जोन स्प्रिंगिया बा ना, हाँ। ई कच्ची माटी के होय चाचा, समझत ना? अरे साले चाचा, चाचा, कैसे साले तू हमें पारा हमार गरम न करा, ना मार के भाई सोच के दियब हम तू है साले। अरे गलती हुई गई भैया, गलती हुई गई, गलती हुई गई, अब ना कहा दोबारा ना। हाँ, दोबारा ना कहा ना, जान लिया रियल तू है। 500 में दे दे, का तमाशा के है यार? एक छोड़, एक है भाव। एक है? हाँ, एक है, बताओ। ई तो राजू टीना हुए राजू, देखा था ढापा ढापा खोलत बा। टीना हुए, ई इतना मोट मोट बा, ई देखत है, इतना मोट मोट, ई टीना हुए, इतना एक ही छोड़ द्या, एक ही भाव भतीजा छोड़ द्या, एक ही बतावा। अरे, एम्मे तो मोबिल भरी होए। अरे, तो मोबिल भरी होए, मोट बाय कि ना? अबहिन तू का कहा है, मोटा लोहा 80 रुपया, 50 रुपया बताया। अरे, बतिया हमार समझे, जौन भरतू रहा है, भरतू। हाँ, जैसे ही देखा था, आओ दिखाई, आओ तुमका बताओ दी। ई देखा था, ई देखा, एमे कहूँ जगह बा, ई भरतू हुआ है। अच्छा, एक 50 रुपया बताया है? हाँ। तो 50 रुपया किलो लेबा। हाँ। एक छोड़ दे, तू यही मोल भाव करा, यही ढंग से रुपया दे, फट के हम चला जाए। अच्छा, मतलब यही मोल भाव करी? हाँ, हाँ। चलो, 600 ले लिया। 600 ना है, कुछ और बढ़ा। थोड़ी और बढ़ लिया। 605 रुपया दे सकी थे। 605 रुपया? साला 600 रुपया में तो जुगाड़े न होई। साला सेटिंगिया ओकरे दुइनो के दहरवन के एक मिलक चड्ढी, एक मिलक बनियाइन। और ओकरे लिपस्टिक 500 रुपया का, लिपस्टिक सब पाउडर एन तेन में हुई जाए ओकर सिंगार में। साला 600 में बात। अरे थोड़ी और बढ़ ला यार। थोड़ी और बढ़ ली? हाँ, हाँ, थोड़ी कम से कम 1000। 1000 चाचा? फिर साले चाचा, तू चाचा, चाचा कह के साले हमरे जवानी की तौहीन करत है बार बार। तू एक काम करा, तू खरीदा ना अरे साले। भैया, गलती हुई, गलती हुई, हमार जुबान टूट गई चाचा। अरे चाचा। चाचा, साले तू चाचा, चाचा, तू एक काम कर, ऐसे निकल जा, निकल साले, निकल, निकल, हम बेचब ना, निकल साले। अरे भैया, हम खरीदे, पक्का, पक्का खरीदे। चला, चला, तुका 800 दे दिए। 800 ना, 1000। 1000? हाँ। 900 लइ ल्या, 900 में काम खतम करा। 1000 देबा कि नाहीं? 900 लइ ल्या। 1000 देबा कि नाहीं? ये का हम 900 दे पाई? 900 ना, 1000 देबा? देखा चाचा, हम 900 दे पाई। अरे चाचा, साले तुहे कहा था बार बार चाचा ना कहा, चाचा ना कहा, तू साले हमरे जवानी की तौहीन करत है साले। दिमाग ना खराब करा, मूड़े पार उड़ के बात चाचा, दिमाग ना खराब किया। मूड़े पार उड़ के बात का मतलब बा? तू चाचा का बा साले? भाई हमार बियाह ना है भाई बा। अरे तार बियाह ना बा तो हम का मार देबा गंजन के फट। कहाँ जाऊंगा? हट। काहे झगड़ा करते हैं? अब बुधुआ और ई बीएलडीसीया कौने बात की झगड़ा करते बे? अरे यार, ये आपन कबाड़ा बेचत रही, ये काम खरीद लिया ना यार, तो कौन गलत कही देने में? ई? अरे, हाँ। ई ये बेचत रही? और का? और तू खरीदत रहा? हाँ, ये नहीं चाचा, यार, ये नहीं चाचा कही देने के देखा बाहर उड़ के बात। ए, अभी चाचा ना तो साले। ए? तोहार औकात कैसे बा खरीदे का? ए, औकात के बात न कर, छोड़ा, पैसा हमरे बाटे, कबाड़ी हम ही तो एका हम ना खरीदब, के खरीदे? झांग झिंगा हम खरीदी थे। अच्छा, मैं बेचवैया बनी, तू खरीदवैया बना, हाँ? तू जानत है सामान के मालिक के हुए? नहीं। एके मालिक हम होई। तू है भैया? हाँ। अरे अल्लाह मुझे माफ करे भैया, हमार जुबान टूट के भैया, माफ कर दो। ना, ना, तुमको। अरे भैया, छोड़ दो। अरे भैया, छोड़ दो। अरे भैया, छोड़ दो। अरे भैया, छोड़ दो।